घिवा बाती बार के, सोन के पंडालवा में घिवा बाती बार के, आरती उतारा सखी, आरती उतारा सखी, आज दुर्गा माई के। अरे जिज्जी, नवरत्नो खतम हुए वाला बाटे, अब आज सब उपवास बाटे, बिहान नाई परसों मेलवो हुए, तो का विचार बाटे, मेला वाला देखे चले के बाटे कि नाई? बूढ़ा जाए वाए दिहे कि नाई जाए वाए दिहे? तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, बहुत मजा आई, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, लाइक कमेंट तो जरूर कर दिया जाए। अरे ए छोटकी, बूढ़ा का ऐसी या तैसी, अगर हम मेला देखे न जाए दी, मने उनके भरोसे बाटे हमरे, 1000-500 रुपया हम रखे बाटी, अगर जो पैसा कौड़ी ना दी बूढ़ा, तो का मेलवा देखे नहीं चला जाई? अगर जो रोक ली ना, तो बहुत बड़ा बवाल होई। एक बात इहो जान ले, बूढ़ा सुना हमारा उनके। अरे ए जिज्जी, तू तो 1000-500 रखे बाटी, हम का रखे बाटी, हम का करब? हम्मे तो बूढ़ा के अगवा गिड़गिड़ाई पड़ी ना, बूढ़ा से मंगई पड़ी कि दे दो 1000-500, जाई मेलवा देखे आई, और ना दी तो का करब, बताओ तो। अरे तो काहे परेशान बाटे, हम हई ना, बताओ तनी सा हम का करे बाटे? भैया के अपने बुलाई लेब नैहरवा से अपने, कह दिया भैया हम मेला वाला देखे के पैसा दे दियो, बूढ़ा देता नहीं बाटी कुछ हमरे कहिया। लेकिन एक बात बताई जिज्जी, बूढ़ा बड़ा जुल्म करत बाटे, यही मेर करे के नाई चाहे बूढ़ा कहिया। बताओ, हमरहू सबके मन हुए, हमरे सबके नाई कुछ कहा था हमर का मेला वाला देखे खातिर। अब बताओ, दिन भर घर में काम करो, काज करो, जो पूरा काम हो तो घर का अकेले संभाले रहो, और साल खाड़ में चक्कर मेला आवा था दुर्गा पूजा वाला, वो ना देखे पाओ तो बताओ कैसे मन लागत है? अरे छोड़ छोटकी, रहाई दे, कई दिन का मेहमान न बुढ़िया और 2-3 साल और जी, तब तक झेल लियो, का करे बवाल करे जाबो? गाँव जवार वाले देखिए झगड़ा कल्ला करबो तो कहिए हो देखो पतोहिया बुढ़ियन से लड़त बाटे हैं, तो कौन इज्जत रह जाई? ये से बढ़िया यह बा चुपचाप मार के पड़ी रहो, 2-3 साल और जी बुढ़िया, कितना जी और। अरे काव जिज्जी, काव देवरान जेठान दोनों जने कठे बठे बाटियो? अरे मेला वाला है परसों, देखे वेखे चले के बाटे, कुछ प्लान वान बनाए बाटियो कि नवरात्र मैया दुर्गा जी के साथे चलबू डाली बैठ गइया कि पैदल चलबू, कैसे चलबू हो? अरे ए बहिनी, अबहीं यह नहीं डिसाइड हुआ बाटे हमरन कहिया कि मेलवा देखे जावा जाई कि नाई जावा जाई। बुढ़िया बुजरी निहायत बवाल करे लागत, जैसे पिछले साल मेला देखे गवा गए रहा, जब आवा के घरे मार के जाइन के डारी। कैसे पूछे गयो, काहे गयो? जब हम मना करे रहन मेलवा जाए खातिर, तो काहे तोरे लोग गयो? अब बताओ, वह बवाल करी फिरू, तो यही नाते भाई कौनो हमरे सबके व्यवस्था नाई बाटे जाए वाए कहिया। प्लान बनावा जाई, पहले बूढ़ा से ना पूछ ले, अगर जब की बूढ़ा मना कही, तो मार दे उनके गोड़ घाट टूट जाए, एक बात यहो जान ले हुए। ए नाई, नाई जिज्जी, गोड़ वोड़ ना तूरी बूढ़ा कहिया, नाई तो बताओ बुढ़ौती मैया उनका गोड़ वोड़ टूट गया कर जाओ, तो की उन्हें दाना पानी दियो, कुल एकदम जाने रहो, सिसिया लिद्दी रह जाए, कुल खटिया पहिया करावे पड़ी उठा बैठा के तोरन कहिया, परेशान हो जाबू, जान पाई बाटे। अरे भागो भला भाई, गोड़ के तूरे जात है, उतना तो गुस्सा में हम बोल दी थे। अब बताओ, हमरन का मन नाई हुआ, हमरन ना मेला देखे जा सकी थे, एक चक्कर साल खाड़े में मेला आवत है, हमरो का मन कहत है, हमरो लोग के जियरा कहत है कि हाँ चला जाए मेला मैया, चाट गुलकी खावा जाए, नीक नीक देखा जाए यहाँ वहाँ और देख के चला जावा जाए। अब वो खाली खाल हमरन से जलिस फील करत ही, कहत ही करके कोनो कामे नहीं करते, मने घर का कमवा हमरे नाई करा जात है, तो कोनो बूढ़ भूत बयार आज कई जात है, आय? के कर दे घर का कमवा आखिरकार? घर का कमवा कैसे खत्म हो जात है? बूढ़ा तो एको दिन छुए नहीं जाती। अरे तो ये जिज्जी, मेला देखे चले के होई तो चला चलो, हम तो टाली के साथे जाब दुर्गा जी के साथे, थोड़ा सा नाचत गावत कूदत बढ़िया से ना एंजॉय करत एकदम मस्ती में धूमधाम से। अगर तो चले के होई तो बिहान सढ़े वाले आए के बताए दियो कि हाँ, लेकिन हाँ, हमरहू चला जाई मेलवा देखे, तो सथवे अपन चला चला जाई, का करे हम अकेले जाब हुआँ कूदत है। तो यह बात कहा यार हम जिज्जी, अब चलित बाटन घरे, थोड़ा सा बिहान होम वोम है, तो वही होम वोम के व्यवस्था करे के लिए, उपवासो बाटी आज, वही बताओ तो मेरे सना। अरे ए बहिनी, उपवास तो हमहू बाटी। अब बताओ, बुढ़िया इतनी हरामिन बाटे कि ना तो तनिको भर फरारा वरारा बनावे दीस है, ना तो दाना वाना छौंके दीस बाटे। कुछ ना, केरा सेव तो कुछ लइबे नाई की, तो लाइके अपने रखे बा रूम में और खाई लेते चुप्पे मैया। हमरन के तो देखौती नाई। अब बताओ, काव कहा थी कि हे भौजी लोग, तोरे सब भूखी बाटी खाली खाल खाए पिए खाती। मने खाए पिए खाती क्यों भूखा रहा था बहिनी? तू का बताओ, का हमरन खाए के नाई पाई थे, उपासे रही थे का? अरे ए जिज्जी, सही बताई तो तोहरे बूढ़ा बहुत रद्द बाटी, बहुते रद्द बाटी तोहरे बूढ़ा। गाँव जवार में जाए जाए काव कहती, अरे हमरे पतोहिया यही मेर बाटी, पता नहीं कहाँ से आए घाट पड़ी हमरे घर में, पता नहीं कौने जगह, कौने कोने में पड़ी रही कि हमरे ही करम किस्मत में लिखे रहे, हमरे बेटा जिंदगी नाश कर दी। ये कुल मेर गाँव जवार में बक्का है, दूसरे दूसरे मेहरारू सुना, दूसरे घरे बैठी है तो तोहरन के बुराई खाली खाल बतोई हवे। अरे ए दखिना बहिनी, ई बतिया तो हमें पता ही बाटे कि बुढ़िया कहूँ भी जाती, कौनो भी के घरे घरे जाती, तो हमरन के बुराई खाली खाल बतुआती। हमरन सब ओकरे आँखें में गड़ी थन। जान पड़े कहिया के दुश्मन होई ओकर हमरे सब है। अब बताओ कवन ऐसन बिगाड़ काम कर दिया गया है उनके कि हमरन कहिया यही मेर के देखे जरा थी बूढ़ा है। संझा सवेरे खाना पीना बनाए के दियो, कुलिये दियो, चौका बर्तन कई के रख दियो, नीक नीक कुल चीज बिस्तर पर लेके जाके उन्हें खाना दे दियो, तब उन्हें पता नहीं कौन कौन जलन है हमरन सबसे कि यही मेर के कर दिए हमरन सबके साथ है। एक बात मानो, हमार, तो एक दिन घर में बुलाए के और कायदे से तूर दियो कि चलि ना पावे दो चार रोज, वही लागे तो सोझ होइ जइहैं, ना तो केहू घरे जइहैं और ना केहू से ना बैठ के तोहरे लोग के बुराई बतोइहैं, समझ गयू? इहे करो, हम तो इहे जानित बाटा, ऐसा हमरहू बूढ़ा चक्कर नौटंकी करे रही, तो बलाए के हमहू देवरनिया जेठनिया तीनों मिली मिलके कायदे से कूटन, हरदी वर्दी फिर लगाए के और हरदी दूध पियायन, बढ़िया सेवा सत्कार किहन और सुधर गई तब से। ना कहूँ रोका थी, ना टोका थी, ना केहू घरे जाए कहिया बुराई सुराई बतुआए। जान पाई बाटे, इहे करो। अरे ए बहिनी, हमार बुढ़िया बहुत बजक्कड़ बिया, वह मेर के मेहरारू नाई बा। तोहर बुढ़िया रही तो तोहर बुढ़िया सुतार रही थोड़े के, हमार बुढ़िया एकदम सना देंतड़ बा, देंतड़। ओका मारिए और पीटे कौनो असर नाई पड़त है, जान पाई बाटे। अब का करे हाथ उठावे जाई बहिनी, अब्बा अगर जो आज हाथ उठाई दी तो बिहान के गाँव जवार वाले का कहिए कि हो देखो पतोहिया बुढ़िया का मारिस बाटे, ई जुग जमाना आई गया। तो समाज में यहाँ गलत असर फैली, ऐसे बढ़िया हम काव कही सहि लीत हन, नाई कुछ कहा जाते हैं। अब बूढ़ा हुए, कई दिन जिंदा रहिहैं, 400 साल और जिंदा रहिहैं, तब तक झेल लेब, का करबे। ए जिज्जी, हम कुछ जनते नाई, दखिनहा भौजी जइहैं मेलवा देखे, और हमहू के चले के बाटे। तोसे छोट बाटी, तोहार छोट बहिन होई, तू हमार बड़ी बहिन हो। हम तोसे कही तो बिना मेलवा देखे हमार मना लागी नाई, जियरा लागी नाई, और हम्मे जाए के मेलवा देखे, चाहे जैसे, चाहे भैया के बुलाओ, चाहे केहू के बुलाओ, हमरे लगे पैसा नाई है, नाई तुही जो तू ना जा देखे तो हम ही जाबे। अरे हाँ, हाँ भौजी, हम नाई जाबे तो तू पता नाई कहाँ कहाँ चली जाबू उड़ के। परेशान ना हो, चक्कर कहे हम पैसा कौड़ी नाई है, भैया के बुलाई अब्बा अपने हम। अब भैया अइहैं, पैसा कौड़ी देके चला जइहैं, ठीक है, इतना ना टेंशन लेते हैं। मेलवा देखे तो चला जाई, और तोका मेलवा देखावे नहीं चलब, ई मोटका तो वादा है, ये का ते समझ ले, एक बात जाने ते। अच्छा, अच्छा, हे जी, हे, अब वो देखो बूढ़ा होत बाटी, बूढ़ा होत बाटी, चुप रहो, नहीं तो अब तक कहूँ फिर बवाल करी घर आए कहिया, तो निहाय दिक्कत होई। ई का हुआ रे? का ग्रुप बनाए बैठी बाटे कुल मिली? आय? मने उपवास बाटियो, चल के थोड़ा सा आराम करो, बैठो सो, अब बैठी रहबो ऐसे, फिर ओकरे बाद का भूख लागबा बूढ़ा, कुछ मंगइबे नहीं कियो। अरे हाँ, हाँ बूढ़ा, अपना तो खाए कहिया सेव संतरा मंगाए रहे हो और चल दियो गाँव वहिया मटकत। आय? अब बताओ, हमरे के कहत बाटे कि अंदरवा बैठ के आराम करो, अब बहरवा धान वान फैलावा बाटे, आज कौनो चोर चुराए ले गए बोरा, तो के देखी, के जिम्मेदार होई? तो चिल्लाबो हमरे सबके ऊपर तू। देख तो मोटकी, हमसे ढेर ना बोल, नहीं तो बहुत बुरा हो जाई। अरे तो ढेर हो जाई तो ढेर के का कर लेबू तू, का बिगाड़ लेबू हमार? अरे हाँ, हाँ भौजी लोग, सोच के आ रहन के चला पैसा कौड़ी दे देबे और परसों मेला हो, मेला देखे चली जाए कुल मिले, लेकिन तोहरे लोग ना हमार जीव कच्चा कइ दे बाटे हो और एक फूटी कौड़ी ना देब तोहरन कहिया हम। मेला मेली दूर के बात बाटे, अगर जो घर से बाहरवा निकल गई ना तो मार देब, गोड़ टूट जाई तोहरे लोग कहिया। अरे, अरे नाही अम्मा, हमरे सब बहरवा बैठी रहने करे नाते कि धनवा फैलावा बाटे और चोर चुहार जनते बाटे, मेला बाटे, यही चक्कर में यहाँ दूसरे घरे डेरा डाली है कि का चुराई ली, का बेच दी, पैसा कौड़ी हो जाए, मेला रहे खातिर, यही नाते बैठी रखावत रहन हमरे सब है। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा, कमेंट करके बतावा जाए। चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी है, ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।